चोरहर है। अब ओकर जिंदगी नरके होइ गया। अब ओकर पियलवा सार इतना मार दे। केकर माई? ई तो सरवा हमें अब डर लागत है। अरे बैठा भैया, बैठा, बैठा। केकर माई? जी नारा दीवाना बट्टा कुछ ले बेटवा। हाँ। बियाह हो तुम्हारा अकेला ही बेटवा, जाना हमारी कई भाई देख, देसी ठेका के बोतल आई, इंग्लिश फिशर वाला। अरे अपने असिलका बेटा को बुलाओ, ई कौन भगचोना अरे भैया, यही हमार बेटवा। अकेला ही हमारे बेटवा, अब ये नहीं, बेटा पिया, खा पी बाबू, फला फूला, दुख नहीं छैला है बेटवा। सरऊ, यही वजह से हमारे एक बाप जौन आके ना सुत्ते रही, कुल होई गयो। लाखों में एक ही हमार बेटवा ही है। ई का, एकर बुढ़िया पागल है। दुनिया अपने बेटो को सुधारत ही, बुढ़िया अपने बेटो को बिगाड़े चाहे, चाहे मरे जाए। कब बक्के है रे? हाँ? कब बक्के है? हम भगवान से ये मनावत रहे, ओकर हम अपने बेटवा खुदा चार शीशी खरीद दे, पिए बिना बेटवा हमार पिए, फलाई फुलाई चल जाए। तू आई जा, उ कराई? का करे? बियाह करे जाए, ओकर का करन? ओकर जिंदगी बेकार होई गे लड़की तो के। नाही भैया, तो बियाह ई होए पियलो ओकर काट के फेंक दे। पीबा? नाही। हाँ? अबे इतना पिए भैया। ई सारो नरक है, ई कैसे आ जात है? हाथ का? कब? छी, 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 छी। बैठा, बैठा। हमें जाए दे तू, नहीं हम तेज मारब। हमें पता होता तो हम ना भी ना करती तो। हाँ, काहे ना होते? बेटवा कायदे से बियाह, हमारे अकेला ही बेटवा बा। कायदे से लड़की लगाओ, जोने दहेज फहेज मिले। हीरोइन, हीरोइन। हीरोइन ना, हीरोइन। तू तो मुसारा डेरवा पे एक लागत है। या देख ला, ला। तो ए माई, ये चश्मो सही करे के। ते का छुए रे? मैं चश्मो एक हुंडिया उठा, हुंडिया। ए, तोड़ दे, तूने चश्मा पहनावत है। अरे नाही, है अकेले बेटवा बाटे, कहीं तोड़ दे, बनवाई दे, तोड़ हम दे। जान ला, बियाह एकर ऐसे आगल पागल है। कुछ माल पानी दे, तब अरे होए। दे माल पानी, बियाह पहले करावा। जान तू केतना ले? केतना लेबा? जौने दे एक आध करोड़ रुपया। अरे मोरी माँ, माई, माई, 1 करोड़ हमरे घर दुआर बेचे ना, तुहाँ 1 करोड़ अगुवाई दे दे। काहे से करे बेटवा? ये लाख रुपया हमार एक बाप है, हमरे तेरह ही सुध कुल होइगी, पूछा करोड़ रुपये ले आई है। ए भाई। और रखो चाहे? बेटवा ए, हमार इधर और रखो चाहे? नहीं भाई, जना सड़ा मेघा खा। सारा मेघा ना खाए। तोही ना गन्हा। नाही, मैं ना गन्हा। तोरे बेटवा के पास तोही ना गन्हा। ना तो मार बेटवा सब के कहीं गन्हा है, भले तोही गन्हा था देखा था। तब, ए रे, ते अपन कान मुन ले, पैसो से दे कुछ। ला बेटवा, 1 करोड़ रुपये भाई, इतना बाल ले ले। और बियाह शादी करा, खूब बढ़िया लड़की हे है। दा यार, जाए ठेका पर। ए दा, बार बार अपने मन बढ़ा कर मारे जाएगा सारे के। बेटवा के ना हमारे ढकेलुआ है। 1 करोड़ लेगा? आगे ही क्या ही? 1 करोड़ और लेगा, हे, 1 करोड़, 1 करोड़। नहीं, अब ना। साला, मार भाई, सब वही खावा, और दोनों स्पेशल ही जावा। आज ये बनाइए, गिरे ने कतब देता है। अपना पाद ही बना। देखो ना, पाद के बदल पाद होत है। हाँ, पाद के बदल पाद होत है। आखिर हम अपनी आज पाद दिया, रुपया करोड़ ले चला गया। अब बदला ले ले कि नहीं? हाँ, ले ले। हे माई, ओका बोला हमारो जा, आज ओकर पाद के टूर्नामेंट है, बोला। अरे तो आए मुँह में जनते ये का कह दे, गु, गु। ओ, पीले, पीले, ओ मेरी जानू, पीले, पीले, ओ मेरी जानू। अरे रुक जो, रुक जो। बेग लगबै ना करत, कितनो बिरिक दाब ना बा। पीले, पीले। चली सारे सुन मिल ले। पीले, पीले। अरे भैया, अरे हो, ये सरवा, सरवा का इतना ऊपर घर। अरे बचावा, के बाबा, माई बहिनिया। अरे सर। का हो? अरे, अरे, के आ गया? अरे, देखा आसमान पे से केहू गिर के का हो? अरे, अरे, हम का सोची आसमान पे से गिरा का हो? अरे, आसमान पे से ना है, साइकिलिया पे से गिरे राजू। दा अगुआ तू है यार? हाँ? दा राजू नाक पूरा कटाए दिखे, त सीता मैया के उनकर देवर लक्ष्मण काटे रहन, तू तो अपन कटवाए देत है यार। ए, तब बतावा, का बतावा क्या? दा राजू पूरा तोड़ धोवा दिए, ऊँट ना गिर रहा, गिर गए, गिर गए रहा। अरे, वहाँ साइकिलिया साथ दे रहे। ना इरिक, ना बिरिक। बताओ, हाथे के कौन साइकिल रुकत, बतावा। बताए होता, अपन हम गड़िया दे दी, हो चला गया होता। नहीं भाई, ऐसा जिन करा, मेरे लगे तेल ओल ना आ जाए। हाँ, बड़ा है।